हे ललका, अतना सुंदर दगनहा ना कहो दादा, नहीं तो हमार बिटिवा नजरियाई जाई दादा। जाओ जीजी, हम लोग है मौसी हुअन, भला मौसी कोई नजर लागी? मौसी तो महतारी समान होती। वाह रे जीजी, यही कुल तू सोचती हो हमरे लोग के बारे में दादा। नाही बहिनी, हम ई सब नाही सोचित है। वैसे तभो भी ना कहो बहिनी, कहूँ नजरा उजरा जब मुँहे उहे लाग गवा तो का करब हम बहिनी, हम कहाँ झराई फुकाई? तू ही सोचो अपने। या देखो झिनकाहू के देखो, घुराई देखो झिनकाहू के, अपना काला कलूटा हमार बिटिवा घूरत है, सरऊ नाती। देखो, जब से ये पैदा भई हमार लक्ष्मी बहिनी, तब से ई झिनकुआ यहाँ से डोला नाहीं है। साथी बराती सबका ले आवा देखावे, कहे न अभी ना लाओ, अभी ना लाओ, होइ जाए दो 3-4 महीने तब लेके आयो। निकली झिनकुआ, माना नाही, झिनकुआ लेके आई गवा। माई, हम अपने बहिनी के ना देखी तब तू का देखी? अतना सुंदर सुंदर हमार बहिनी पैदा भई, हम एका कैसे छोड़ी? हाँ, तू ही बताओ। अरे जीजी, काहे झिनकुआ कैसे कहत हू जीजी? अपने बहिनिया के छोड़ के कहाँ जाए? अपने बहिनिया के लगे ना बैठे? हाँ जीजी, काहे झिनकुआ कैसे कहत हू? ऊ तो तार लड़कवा हुआ। अरे कि बिटिवा आई गई तो लड़कवा भुलाई गई जीजी। अच्छा जीजी, तू बात पूछी, बड़े जने ना देखाते हैं। कहाँ चला गए दादा? बिटिया पैदा बन के का लक्ष्मी आई, वो तो देखाते ना, बिलगाते ना है ज्यादा कि कहूँ मिठाई उठाई लाएगा खुशी के मारे, कि मिठाई उठाई बांटे गए हैं। हाँ बहिनी, ठीक कहा तू बहिनी, इतना खुशी के मारे पागल होइए कि गए 7-8 किलो मिठाई तौलाए के पूरा गाँव गए हैं बांटे। अरे वो इतना खुशी है कि फूले नहीं समाते दादा, हम का कही। निरई नोखे में एक ठो बिटिया हमार अतना सुंदर पैदा भई, मिठाइयो ना बांटे दादा। हुए हमरे घर में एको बिटिया नाहीं रही, सुन सुन लागत रहा। हमार बिटिया पैदा, हमार घरा नीक लागी, हमार झिनकुआ के राखी बांधी, हमार झिनकुआ के भैया भैया कही, हमें अम्मा कही, उनका बप्पा कही। अतना खुशी लागत है कि हम तो और अब्बे वो बांट के आई है, तो हम कहे और जा 7-8 किलो मिठाई बांटिया। मना लागत है कि नाची खूब कूदी गाई बहिनी। हाँ जीजी, काहे ना बटबो जीजी, इतना खुशियाली समय है जीजी, ना बटबो तो का करबो जीजी? हाँ, बहुत अच्छा करू जीजी, मिठाई काहे ना बांटे? नहीं तो गौवा के मनई का कहिए कि इतना सुंदर बिटिया पैदा भई, एक ठो लड्डू पेड़वा नहीं खवाइन। एक ठो निरई नोखे में बिटिया भई है जीजी, लड्डू काहे ना बटबो जीजी? बांटो, खूब धूमधाम से लड्डू बांटो जीजी, और खूब खुशहाली नाच गाना करो जीजी, और रात भर नाच गाना करो जीजी। अरे जीजी, छक्का उक्का बलाई लो, तू आशीर्वाद दी तहार बिटिवा का यहाँ। अरे 15-20 हजार रुपया हुक दे दियो, तहार बिटिवा का आशीर्वाद दे के जाई। अरे बलाई लो जीजी, अतना कंजूसी ना करो जीजी, छक्का उक्का बलाई लो, 15-20 हजार रुपया दे दियो। अरे और दिन में कंजूसी देखावा तू, चलो होई गवा, आज के तो दिन कंजूसी ना देखाओ जीजी हो। अरे ललका बहिनी, कौनो बात करियो, काहे ना बलाइब ललका बहिनी? छट्ठी और बरही में अतना धूमधाम से करब कि का कही। अरे भौजी, ये कब पैदा भई भौजी? हमें तो पता ही ना रहा भौजी, ये कब आई गई दादा? अरे तू हमसे, हम लोग तो जानी नहीं पाइन भौजी, ये कब से पैदा होइ गई? अरे निरहू भैया, हम का तुसे बताएब, कौनो बताए वाला बात रहा? हम कौन मुँह से बताई कि हम प्रेग्नेंट ही? हम तुका जाई प्रेग्नेंट कही? ये कुल बताए वाला बात हो? अरे भैया, कलिया पैदा भई ही। हमार सदिया दिया देखियो जी भौजी, हाँ, बियाहवा में कहूँ बैठेबो कि ना बैठेबो जीजी, कि हम ऐसे कवारे रहिबे, कुआरा रहिबे ऐसे? हाँ जी भौजी। हाय रे सुखे भैया, ई कौनो बात कहे वाला? हम तो देखी त कौनो बढ़िया बिटिया मिले, घर गृहस्थी वाला मिले बिटिया, तब करी के ऐसे लटर पटर कइ दी कौनो बिटिया से। अरे अपने देवरो सदिया में ऐसे लटर पटर कइ के घर आई बिलवाई दे, कौनो घर गृहस्थी वाली बिटिया हम खोजब, जानियो? तो अस घबराओ ना, हम खोजित है। सौरिया समय निकले दो पहले, हो जाए दो 3-4 महीना, तब हेरी तोरे लिए फर्स्ट क्लास बिटिया। तू घबराओ ना, तार भौजी ही। चिंता ना करो निरहू भैया, तार कती बिटिया देखे वाली बहुत तार भौजाई लोग ही। अरे हमार मोटका जीजी ही, ललका बहिनी ही, तार दगनहा बहिनी ही। अब तुका का चाही? तोहार तीन तीन ठो भौजाई ही देखे वाली, तो तू कौनो चिंता वाला बात करत हो? हाँ सुखे भैया, अरे ना होती तब तू कौनो बात कहते हो। अरे देखित है बढ़िया घर गृहस्थी वाली बिटिया, देखित है कि ना आवे, बढ़िया घर दुआर देखे आपन, बिलवावे ना। अब हम ये वीडियो से विदा लेते हैं। हमारे लड़की के छट्ठी और बढ़ई में जरूर आना। युवराज कार्टून चैनल को सपोर्ट करना और सब्सक्राइब भी करना और लाइक भी कीजिएगा। Thank you.